अरे यार, रोवा ना सढ़ुआइन, जवन होए रहा होइ गा। अच्छा बैठा खटिया पर, आराम करा तो बताई। अरे जीजा, अब हम केहू के मुँह देखावे लायक नाई रह गयन। अरे सढ़ुआइन, रोवा ना यार, तू तो रोई रोई के हमहू के इमोशनल कइ देती है। अब हमसे के बियाह करे? अरे मोरे माई। अरे सढ़ुआइन, तू बियाह की चिंता ना करा, तोहार बियाह हम करवाब। अरे जब तक हम जिंदा हई तब तक तू टेंशन ना लिया। लेकिन सढ़ुआइन, ई बात केहू से कहियो ना, कौनो मेहरारू से, कौनो से नहीं कहियो कि हमें बांदर उठाए लइ गा रहा, नाहीं तोहरे साथे हमरा इज्जत पानी चली जाए। अरे आप पहिले आपन पिपहरिया तू बंद करा, आ जवन कहत हई बतिया ओका ध्यान से सुना। हाँ, ठीक है जीजा, हम केहू से ना बताउब। हाँ, यह बात का सीक्रेट ही रखे के बा, नाहीं तो होइ जाए सार बंटाधार। अरे, अरे, आ गया हो चुलबुल के पप्पा, आ गया। अरे कटहरवा कहाँ बा? हैं? लाया नहीं का कटहरवा? छूछे हाथ चला आया। फरा नहीं रहा का पेड़वा का कटहर? धत तोरी कटहरे कैसी तैसी करे, मटका कटहर का परी बा हियाँ। यहाँ काव से काव होइगा, वहीं पतो नहीं ना तहीं का। अरे, अरे, बहिनी, का होइगा तहीं का? हैं, काहे रोवत हइस? अरे दीदी। अरे, का भवा बहिनी, बताओ तो। का किहा तू हमरे बहिनी साथे, हैं? का कहा? कुछ उल्टा सीधा किहा जरूर, तब रोत बिया। धत तोरी मेहरारू के, तहिका तो हरदम हमरे ऊपर सक रहत है। तोरी सकी मेहरारू का ऐसी तैसी करें। अरे पूरी बात जब पता ना रहे, काहे बोले लागत हिस? का भवा, बतौते नहीं तो हमरे बहिनी का? तोरे बहिनी के उठाए ले रहा बांदर, लंगोड़िया बांदर बड़का। का? बांदर उठाए ले रहा हमरे बहिनी का? हाँ, बांदर उठाए ले रहा। उठाए नहीं ले रहा सार, लइके गवा बियाह कइ लिहिस। लव मैरिज कइ लिहिस तोरे बहिन के साथे बंदरा। लव मैरिज कइ लिहिस? का कहत हा, तोहार दिमाग तो सही बा? हाँ, तू का करत रहे, हैं? बचाए नहीं पाया हमरे बहिनी का, छोड़ाए नहीं पाया कि हुआँ कन्यादान करत रहे? अरे सार, बहुत डेंजरस बांदर रहा उ। लंगोड़िया सार, मुँहा करिया करिया रहा, दतवा खिजार के साथ दौड़त रहा काटे। अब वो हमहिन काव करी? सारा दोष यहीं के बा, सढ़ुआइन के। केतनी बार कहन इनका कि बहिरे जा करा तो इतना मेकअप सेकअप ना करा करा, इतना क्रीम पाउडर काजर लिपस्टिक ना लगाए जा करा बहिरे, लेकिन नाही, हमार तो सुनइए नहीं। मेकअप सेकअप तो जवन करेन रहिन, ऊपर से सेंटो मार लिहिन महकौआ वाला। सार बंदरा पता नहीं कहाँ सूंघ लिहिस सेंटवा, सेंटवा सार सूंघते आए पिछुआए लिहिस। देख के सढ़ुआइन का सार होइ गा इम्प्रेस, सार फिदा होइ गा। कहत बा सार हम पसंद कइले है तोहरे सढ़ुआइन का, अब लइके जाब। सार ओतना बड़ा बांदर रहा, अब कैसे वैसे हम लड़बई करी सारे से। अब वैसे अकेले बाजबो करी तो सार हमहिन का नोच फोच डारत, कुछ हम कई फतोरो पाइत। अरे बड़ा रहा सार बंदरा। दीदी, अरे हमार बहिनी। अच्छा बहिनी, कहूँ काटिस वाटिस तो नाहीं बंदरा? अरे दीदी, पूछो ना, या काटाऊ बांदर नाहीं रहा। उहैया काटा बहुत हरामी बांदर रहा। अरे चुप हो जा बहिनी। अच्छा, ई बतावा हो सढ़ुआइन, जब बंदरा तुहें लेके भाग गा रहा, तो मतलब कुछ सार किहिस विहिस तो नहीं? का कहा? हैं? का मतलब बा तोहार? अरे मतलब कि हम पूछत है कि बंदरवे सारे रहत है, लइ जात है तो ढील उल हेरत है, तो मुड़वा में सारे थूक उक दियत है, तो वह हम पूछत रहन। अरे जीजा, वो बंदरा हैया काटा चुम्मा मांगत रहा। चुम्मा मांगत रहा? कहू बंदरा सार? अरे सारे बांदर आउ बहुत हरामी रहा सारी तो। अरे बहिनी चुप होइ जा। अरे भैया, हे भैया यार, तोहरे सभी चुम्मा वाली बतिया यार, केहू बतावत न जाया हो। वायरल होइ जाए यार, तो केहू बियाहवा न करे हमरे सढ़ुआइन से। कुंवारिन रही हैं यार। भैया तोहरे सबसे हाथ जोड़त है भाई, ये बात का सीक्रेट रख्या यार। अब हमरे सढ़ुआइन का इज्जत पानी भैया तोहरे सबके हाथ में बा। हाँ। इतना मैटर बढ़ गया, इतना कुल होइगा, आ तू का करत रहे इतनी देर तक? खड़े खड़े ताकत रहे का वहीं? अरे मटका, खड़े खड़े जब ताकी तो आज सढ़ुआइन हियाँ ना होतिन। त हम इतना दिमागी है, आपन बुद्धि लगाए कौनी खान बचायन इनका। ओका बंदरा खैया काटे का बदन्नी वदन्नी नाहीं मिलिन बियाह करे का, हमार बहिनिन देखानी है। अच्छा, एके मतलब उ सार पहिले से शादीशुदा रहा का हो? अच्छा, हुआँ जौन एक ठी बदनिया बैठी रही, दुइ तीन ठी बच्चा रहे, वही रहे सारे के? हाँ जीजा। अरे राम हो, तब तौ हो सढ़वाइन, तू तौ सेकंड हैंड होइ गइउ। वाह रे कलजुग, वाह रे घोर कलजुग। हे भगवान, अब के हमरे सेकंड हैंड सढ़वाइन से बियाह करे? हम तो सोचे रहन कौनो नीक सूक लौंडा देख के बढ़िया धूमधाम से बियाह करब अपने सढ़वाइन के। हाँ? लेकिन तो भाई अब लागत है कौनो सेकंड हैंड दुल्हा हेरे के परे अपने सढ़वाइन की ताईं। का उल्टा सुल्टा बोलत हा तू? एक तो हमरे बहिनी के नहीं बचाए पाया, ऊपर से आ गया बतकही छाटत हा। सेकंड हैंड दुल्हा लावे चला है हमरे बहिनी के ताईं। अरे का भवा बा हमरे बहिनी में? बहिरे केहू थोड़ा पता बा कि हमरे बहिनी के साथे कुछ ऐसे होई गया बा? ई बात केहू के पहिले बताया ना तू, नहीं तो हमसे बुरा केहू होए ना, जाने रहा, जाने रहा, नहीं तोहरा को हैंड ना बचे। अरे चुलबुल के माई, हम काहे बताऊ रे? हमें थोड़ा अपन इज्जत पानी मिलावे बा। अरे बहिनी चुप रहो, तू चुप होई जा। दीदी अब के हमसे बियाह करे? अरे बहिनी ते बियाह ही चिंता ना कर, हम बढ़िया नीक सूक के दुल्हा तोरी ताईं लेके आउब हेर के। हाँ, सलमान खान से बियाह करवा दियब तोर। हाँ? अरे मोटका तनी कमाई फेंका, इतना ना फेंक दिया सलमान खान से बियाह करवइहैं। ई सब इन्हीं जाति भवा बा, इन्हीं जाति कुल भवा बा ई सब। एक ठी बंदर के नाहीं भगाए पाए हैं, बांदर से डरा चला आई एक ठी। अरे चुलबुलवा के माई, ते समझत नहीं है, वो कौनो मामूली बांदर नाय रहा, लंगोड़िया रहा सार, बहुत बड़ा रहा। ओका सारे के देखते भरे में हमार पसीना छूट गवा। अरे सार जवन मेल दतवा चिहार के दौरे की का बताई। अरे तोहरे यस डेरपकना मनई हम कबहूँ जिंदगी में नहीं देखेन अपने। कहा था इतना डेरपकना, तुमका तो मछियो पाद दे तौड़ी जाबा तू। हाँ? अरे हम होई तो बताई तो का हैया काटे बंदरा का। पकड़ के चढ़ बैठी तो मारी थाकिया का मोती मारा हैया काटा। हाँ? अरे दीदी, जीजा का फिर से बुलाए है, पठौनी के ताईं कहत रहे। का? पठौनी के ताईं बुलाए हैं? ई का आया भाई? पठौनी के ताईं कैसे बुलाए है बंदरा का? हमें तो लागत ई सब यही ड्रामा आए। हमरे बहिनी के बियाहे के खर्च ताईं बचे के ताईं, ये हमरी जान बांदर वांदर बुलाई के कौनो, ओसे बियाह हुआ करवाई के सोचत है कि अब मुक्त होई जाई, खर्चा हमार न होई। अरे नहीं रे चुलबुलवा के माई, तहूँ कहाँ कहाँ के बात कहाँ पहुँचाए दियत है। तो के हमार बहिनी कहत बा कि तू बुलाए हा फिर से पठौनी के ताईं? अरे चुलबुलवा के माई, उ तो वैसे झूठे मूठे कह देन ओसे बंदरा से। सढ़वाइन का छोड़ावे के मारा हम ओसे वैसे कह दिहन है कि आइ जाइस ते 15 दिन बाद पठौनी कर दियब, पठाई दियब फिर। अरे उ सार बांदर वांदर अब कहाँ अपने घरे थोरो आए। अरे तू जनते नहीं अभी बंदरे वंदरे के, ये काटे बहुत हरामी हुआ थे, बहुत दिमागी हुआ थे, घर वर जान लिए थे वही। अरे आइ जाए तो तही तो हइये है, पकड़ के चढ़ बैठी सारे का। अरे का कहा था, बंदर से हमें वैसे डर लागत है का, बंदर से हम लड़ब? बंदर से डर लागत है? अरे मटका, वहीं तो बहुत लंबी लंबी हाकत रहे, चढ़ बैठी हगाए मुताए लीत बंदरा का। अब का हुआ? अब आए तो देखियो, अपने जीजा से मिली वहीं। अब हम तो भाग जा ससुर बजारे बजारे। कहो भैया, तोहरन सबके खिया चलाओ, केहू खिया यार, बतावत जाया। भैया, वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई, तो वीडियो के लाइक कर दिया जा और खूब शेयर कर दिया जा भाई। और जे भैया बहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना किए हुआ, तो भाई वीडियो नीचे फट दनी देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया, करिया कर दिया जा। ओकरी बाद में भैया घंटी दबा दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कर दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।